भइया बहिनी लोग, इनके तीनों जनी में यह समय एतना पटत है कि हमार चाहियो पनिया भंग होइ गया है। अरे दादी, जब तीनों जनी एकजुट होइके रहत ही, तो तुहें तो टाइम टाइम पे मिले ही चाही। अरे चुप, जब तीनों जनी में फुटमत रहत है, तब टाइम टाइम पे चाय पानी मिलत है। यस ना हुए कि जे जल्दी जाए बूढ़ा तेका ज्यादा मोहाए लागे, और जे बाद में पहुँचे तेका पूछबे ना करे, है नी? और जब तीनों एकजुट होइके रहत ही, तब कौनो चीज टाइम पे नाहीं मिलत। ये तीनों जनी सोची कि बूढ़ा केकरे वरियन जाए, यही के नाते तीनों जनी में फुटमत लगाई ज्यादा जरूरी बा। वाह रे दादी वाह, तीनों जनी में फूट डालो और मौज करो। एक नाते घर में जो कपड़ा आवत है तो तीनों जनी के नाई आवत कि जौने वो उनका देख के जरे, वो उनका देख के जरे। यही के नाते तीनों जनी के नाई आवत। तो वह सोचे कि बूढ़ा उन्हें मोहात ही, वह सोचे कि बूढ़ा उन्हें मोहात ही। जब सोचे कि उन्हें मोहात ही तो दौड़ दौड़ करिहैं। हाँ, जाने कि नाई कल्लू बेटवा? अरे नाती, भुलाई जाइत है। जाने बुढ़ापा चाहे बूढ़ रहे, चाहे बूढ़ी रहे, चाहे बूढ़ी रहे, बड़े जुगाड़ से काटे के पड़त है। जाने, नाई तो केउ पुछत्तर नाई रही। देवरानी जेठानी में सास पतोहे में जरूर लगाए बझाए के राखे के चाही। वाह रे दादी वाह, ई तो बुढ़ापा के मूल मंत्र जानत ही। का करी रे बच्चा, का करी? अच्छा हे दादी, ई बताओ, केउ है नाई, जाई घरा में से कुछ लइके खाई ली? नास काटा नहीं के, सारा दिन हम यहीं रही थे, कहा थे केउ हइये नाई है, वह खा ही खाते। कहाँ गए रहे कलुआ? अम्मा, हम गए रहन पिंकिया खिया। अरे ई बताओ कलुआ, इतना तेज घाम है और यही घामवा में ते निकल चलत है, तू यहाँ कहूँ वहाँ जात है, तू बैठ नहीं सकते हो, आराम करो, तबीयत खराब करबो। अरे ना बोलो, कहत बा कि घरा में से जाई कुछ खाई ली, तो है नाई, मने हम यही बैठी है और कहत है केउ नाई है, नाई कि घरे रहे तो यहाँ रहा डुडुआत है, तबीयत खराब हो जाई। अरे बूढ़ी, तू कहिया से हमरे बारे में सोचे लागियो? अच्छा हे अम्मा, ओकर बात छोड़ो, ई बताओ कि आज खाना में का बनाई दी? अब हम का बताई, जवन तहार मना कहे तवन तू बनाए ढारो। अब तू कहती हो अम्मा तो ये दुनिया चार ठो पकौड़ी छान ढारित, और मोटका जिज्जी और झिनका गए हैं खेते, उन्हों दुइनो जनी खत्ती भेजवाए देत, और कलुआ से पानी भेजवाए देत, चाहो भेजवाए देत, खेते में धान काटत ही। नाई, नाई, ठीक कहा थी, तनी अपनहू बारे में सोचा करो। तू काटत रही, तहार असरिया रहा, बहरों कमा करती रही, उनके काम रहा घरे करे के, तो केतना चाय पकौड़ी बना बनाए भेजवाए दे रही, नमकीन, गुल्ला, टाफी, का कई दे रही, भेजवाए दे रही तोहरे खातिर। तारे एक गिलास पनियो नाई भेजवावती रही, और अब वो काटत ही तो बरह व्यंजन बनाए बनाए भेजबू। इतना हमरे तेल मसाला अधिकार है। अरे होई अम्मा, जे जस करी वैसे भरी। भल से वह नाई कुछ किही, लेकिन इतना तेज घाम हुअत है, धान काटत ही, चाय नाश्ता तो चाहबे करी। खेते बारी में केउ काम करत है तो भूख प्यास लागत, भेजवाए दी, तनिका खाए पी लीहे, देहिया में लागी तबे तो कमवा करिहे। अरे बच्चा, जब तू करती रही बहरवा कमवा, तब कही कि लई जाओ बच्चा, पानी वानी दई आओ, पी लिए। तू का कहती, अरे कलूटी 2 घंटा रहे चाहे 4 घंटा रहे, कुछ नाई जाबे दिए। ओका कौन फर्क पड़त है खेतवा में रही? बच्चा हमसे बर्दाश्त नाई हुए, जियरा हमार घबराए से हम रह जाई। बड़ी गुस्सा लागत रही। अम्मा सही कहती। अरे तो का सही नहीं कहत है? हरदम कलूटी कलूटी करियठी करियठी कहती रही सब जनी। बेकार लागत है, लेकिन हम कुछ बोलत नाई रहे। जानियो, तू करिया है, लड़िको करिया है, तू करिया करिया कहा थी, लड़िको कहा थी। नाम नाई लीहे कल्लू, सीधा हे करेठवा, हे करेठवा गोहरावत ही। तब हे अम्मा, हम पानी नाई उन्हें लुआठ दे। जौन हम जानत हन, उ बताए देन बच्चा, बाकी हम नाई जानत, हमार नाम हम ना लिहू, बाकी जौन तोहर मना कहे तौन तू करो। जाए बे अम्मा, कुछ बनाए के ले आए के तुम्हें दे दी थे, तू खाए पी लियो। उनके सबके खातिर 2 घंटा बैठ के ऐसे बनाए, मजे मजे, जौन मन कहे तौन उनके सब करें। दादी, एक चीज बताओ कि तो हम ही रहन कि तो तू हमरहू दादी भय है। तीनों जनी में फुट में डाले जरूरी रहा, नहीं तो हमें सुतारे खाना पानी नहीं मिलत रहा, कम से कम सुतारे खाना पानी तो मिली। बैठत रहा इनके तीनों जनी में, अब देखी थे कैसे बैठी। देखो हमें कैसे बैठे बैठे दनादन चाय नाश्ता खाना पानी कुल कैसे मिली। तब दादी बताओ कि बड़की मम्मी और झिनका चाची सब जनी ऐसे भूखे कमवा करिहे? हाँ, भूखे करिहे। आवे दियो, अब उन्हों दोनों जनी के चढ़ाई थे। हम तो कहेन रहन कि ले जाओ, दे आओ, लेकिन नाई गई तो हम का करी? हाँ, एकर मतलब कि आज महाभारत होई के रही। हाँ भैया, महाभारत जो नाई हुई ना तो घर में हमार तनिको कदरे नाई रही, हमें पूछबे नाई करी। कलुआ देख, लेकिन केहू के बताए ना भैया। ए जाओ दादी, ओमहन कुछ हमरो फायदा होत तो ना बताई। हे भैया, हे जाओ घर में से जौन मना कहा तौन लेके खाई लियो, लेकिन केहू बतायो ना। हाँ, ई बात तो सही कही दादी। अरे राम रे, अरे दादा हो। जिज्जी, उठो हे जिज्जी, उठो। हले चाय पी लियो, पी लियो जिज्जी, बनाए के लेके आए, लियो जल्दी से पी लियो। उठो ही जिज्जी, उठो ही। अरे हमार बहिनी, चहिया नाई पीबे? अरे हमार दादा, नहीं सुखई खिया थोड़े पानी पी ले रहन, हमरे पेटवा में जैसे लागत बा कि गोला रखा है, तो पूरे पेटवा में जैसे गुब्बारा ऐसे घूमत बा दादा। अच्छा है जिज्जी, अच्छा है, उठो, काली चाय बनाए के लेके आई, पियो, अबे आराम मिली। पी लियो हमार जिज्जी, पी लियो, खाली दुई घूंट पी लियो। का होई गे मझली? अरे का बताई अम्मा, इतना तेज घाम, इतना तेज घाम से आग बरस, इतना तेज प्यास लाग रहा कि का बताई कि जिज्जी आई खेतवा में से नहीं सुकई के दोरो पानी पी ली, तब से इनके पेटवा में जैसे गुब्बारा है घूमत बा। जान लियो, उ पनिया इनके एकदम गोला बनाई दीस। अब कही अम्मा, तू पनियो नहीं भेजवायु? अब ये बिना मतलब के बोलो ना, जान लियो। काहे नहीं भेजन, जब उनके कमवे नहीं हो रहा था, लेके नहीं गई दिए तो हम का करी? ए अम्मा सुनो, ललका पनिया नहीं लेके आई, कौनो बात नहीं, लेकिन उन्हें नाश काटो का जहिया वे खेतम कमवा करिए, उन्हें पूछब नाई। अच्छा जिज्जी, हम कहत हन कि इतना चीखो चिल्लाओ ना, मरो ना, एक दिन ऐसे मरे के बा। तुहू कही जिज्जी कि 2 दिन के काम बा, चल के कटाई लियो कि सझोकावा जाए तो पूरा निपट जाए। ए हमार बच्चा, हम का करी, हम तो कहत रहन पनिया ले जाए, लेकिन नाय ले गई। बनाए के ले जा दई आओ, ना बनाए पाओ, चौराहा पर से कुछ मंगाए के दे दियो, लेकिन नाय सुनिस, हमार बतियो नाय सुनिस। अम्मा, अच्छा तो चिंता ना करो, अब ये जब जइहें काम करे तब बताइत है। मैं कुछ दे दियो बना चनाई के, तू खाए लियो, ओकरे बाद फिर खाना में पनिया नहीं बनाई। हमें बस टाइम टाइम पे दियत जाओ खाना खाए के, बाकी हम कुछ नहीं जानी। हाँ?